साला सरकार ने अगर हमको सरकारी नौकरी नहीं देता ना, तो हम कच्ची सुरती खाने के लिए तरस जाते। ये तो अच्छा नौकरी पा गए हैं, बीड़ी पी रहे हैं। और हमारे दरोगा जी अभी सो रहे हैं। दरोगा साहब, ए दरोगा साहब। का हो? अरे यार, कतौ आग लगी बा का? धुआं दिखाता है। धुआं, दमकल अमकल बुलावा जल्दी से। अरे पगलाइ गया का? का भा? अरे धुआं ना सुलगाता है, तोका देख के हमार पूरा सुलुग जात बा। का सुलगता है वो? अरे यह रोवा और का। का यार, तू बीड़ी पियत है का? अब का करी, अब जानता है गरीबी है, चौकीदारी पाए ही जनता है। वर्दी क तो कुछ लिहाज करा, सिगरेट उगरेट पिया। अरे इतना पैसा ना देती है सरकार, जानता है चौकीदारी में कितना कमाहिन बा। अइहन बीचे देखत है कमाहिन कुछ ना होता, कोनो मुजरिम ही नहीं मिलता है जब से आचार संहिता लग गा बा। जा मुजरिम हेर के लावा, सराय दली चला जा। अच्छा का दरोगा साहब, कौने गांव ज्यादा मुजरिम होइए इसमें किया? ई सराय दली मऊ करे एक बार ना, तोरी ना चौकीदार रहे तो। हाँ, हाँ। तो मऊ ई सराय दली में जात रहे, देखे रहे। अच्छा, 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 अच्छा। ठीक बा, फिर हम जात ही जुगाड़ करके लाई थी। हाँ, जा। अब कार्रवाई चालू रखा। हाँ, हाँ, तू जा। हाँ, ठीक बा। तीन चार ठे मुजरिम जरूर लाके हाजिर करा बाद। हाँ, हाँ, जा। ना तोरे सामने सिगरेट पी के देखा है, बताया। अरे यार, गड़िया के ला के वहाँ ना, गड़िया चुरा ली का? इसमें किए बिना हो जे। अरे यार, एमा गड़िया में तो चाहिए ना, तो पैदल आई यार। कई साल पहले से तेरा इंतजार था, हमको तुझसे प्यार था, काल भी है और अब भी रहेगा। ए, रुका, रुका रे भैया। का भा? इनका देखा हो, काल के लवंडी, इन चलता है गाड़ी से। हमका 10 साल होइ गया चौकीदारी कर, आज तक हमकर गाड़ी ना आए बा। आ इन देखा, गाड़ी से चलता है। किस भैया पैदल साटे यहाँ? तेलवा खतम होइ गया। अरे तेलवा खतम होइ गया, रात पैदल जाता है यार। हाँ। एमन चबियो तो ना है ना यार। चबिये घरा भूल गए ना। रुका, हम स्टार्ट कर देखी तो। नहीं, रहा जा। अरे लड़के अलाव स्टार्ट कर दे। अरे हम पैदल नहीं चला जा, अब का दिक्कत है? ए रुक, पहले गाड़ी खड़ी कर देखी तो, स्टार्ट करी हम। खड़ी, खड़ी कर। चेक कर ले। मैं पहले चेक करब तेल बा कि नाहीं। चेक कर ले। है बंदूकी हमार पकड़ तो। तेल तो एमा मजे के बात है। हैं? पगला ना का? तेल तो एमा मजे का, कैसे पैदल लेके जाता है? बताओ साफ साफ। चोरी कर रहे। चोरी कर रहा है? तोका पता ना, ना आचार संहिता लगा बा? ले चलती तोका थाने में, चल बैठ गाड़ी पे। दरोगा साहब, छोड़ दे दरोगा साहब। अरे दरोगा ना, वहीं चौकीदार है, दरोगा साहब अंदर हमारे लग जाइए ना, बीसन भर रहा, वहीं पता लागे। चला। अरे चौकीदार, छोड़ दे। नहीं, नहीं, छोड़ब ना, चला। हमारा कुछ कमाई हो देबे, छोड़ दे, चला। गाड़ी अब अहिया दरोगा साहब लग जाइए। चला, तोरे गाड़ी की नस हम तोड़वाई थी। अरे ये दरोगा साहब, कहाँ कुर्सिया बैठी जाती है? चल। कुर्सी दरोगा साहब के आटे, हमार सबके या प्रशासन के आटे, आ तू इसमें किया हो जाए कुर्सी बैठा था। तनी बैठ गया तो का होई गया? अरे तनिस का हुई, कुर्सी भी तो मार होई जाती है, देखा था कत्ल होत बा। अरे दरोगा साहब। का भाव, काहे गोलिये दगावत है यार, तू डरवा देता है। अरे गोली ना दगावत है, तू लागत है सपना देखा था दिने में। हम सोत थोड़ी रहे जौन सपना देखब, जागत रहे हम। देखा था जौन मुजरिम लाए दिने, आज हमारा तार काम होई है। हाँ यार, मुजरिम तो लाया। हाँ, ले चला वहीं बैठावा का। ले जा बैठावा, हम का ले जाए? चल उधर बैठ, जहाँ मच्छर बैठा है चार ठी। अब एक ठी और जुगाड़ कर लिया ही तो। जल्दी जा लिया है का? हाँ। काम तब तक लखाए। हाँ। तब तक एक लिखा तो कहते हैं सब। एक लिखा पढ़ी करे, करे घर एक नंबर वंबर एड्रेस ला देखे कहाँ के आई। हाँ। ठीक। कहाँ पकड़ा है का? अरे एका पकड़े हुआ का बोलत हिन, ई गाड़ी चोरावत रहा दरोगा साहब। तो गाड़ी वापस कर लाओ, वो बेच लिया। कहो काल के लवंडी गाड़ी चोरावत, हम तू सबे इतना दिन से सरकारी नौकरी पाए यही और जौन है साइकिलो के पैसा ना रह गया बा। हाँ यार, वही तो पैदल आई जाइत हम तो। चला ठीक बा। गड़िया लावता वही से आई जाइत। गड़िया खड़ी है, गड़िया खड़ी है, गड़िया तो ओका हम जानबूझ के ना लइए, गड़िया ओका हम तू गायब कर हाँ, चला दे। जाए, खेल लेका, दो ठी, कम से कम तीन चार ठी लेके आया है। बस ठीक है, जाते हैं। हाँ, जा। ए, इसमें किया ता नाम का है बे? सूर्या नाम है। काहे इतना ऐठत बैठा था? मच्छर काटा था। अरे अबे कटवा ले, 4 दिन बाद हमरी के ना होई अबे। दरोगा साहब, एक बीड़ी दे तो। का करबा हो, ये थाना में बीड़ी ना पिए का है। मच्छर काटता है, सुलगाउबे। हाँ यार, मच्छर काटता, रुका देखत है, चौकीदार रखे हो, ये काट जुगाड़ करा जाए। दे दो। यार, यहीं रखे तो रहत रहे, का होई के? मिली आयो एक ठी। हाँ, दे तो। ले सुलगावा। माचिस ना बा यार, लेकिन। माचिस ये ले, गाड़ी लावा। अरे यार, सब जुगाड़ में चलत है का इसमें? की आवा यार तू सबे। के आए हो? के आए हो? हमरे यार, गांजा का अमल सताए है, लागत है कि हइये ना हो जाए। अरे चौकीदार तू? आ तू कहाँ मन पेले चला जाता है? अरे कतो ना जात रहे यार। का करे आवत रहे हियाँ? कुछ ना, वैसे जात रहे। नहीं बताओ, का करे आए रहे हियाँ? अरे वैसे जात रहे। अरे का करे यार, बताओ बे, का ले आए रहे हियाँ? अरे यार, गांजा का अमल सताए रहे, जात रहे वो गांजा ले। इनके क्यों गांजा ले जात रहे है? हाँ। चोरी करे जात रहे है? अरे जब चोरी करी तब त गांजा ली। हाँ तो चला चोरी करा हूँ थाने में, ठीक बा ना? चला। अरे यार छोड़ दे। अरे चला, चला, वहीं चोरी करा। दरोगा साहब इंतजार करता है, हमका 3 बजे में पकड़ के है ना, चला। चला, चला, चला। तो का भाई, दरोगा के सामने बहुत मारी थे। चला देखी तोरे और दरोगा में कितना पावर है। दरोगा साहब। हाँ। एक मुजरिम कहाँ ओपन पेले बैठी है? चल। तू ही बैठा के तुरंत है। मारो तारी का गोड़ा टूट जाए। एक मुजरिम और आइ गया दरोगा साहब। का करा जाए दरोगा साहब इनका? निकल आई जाए, बंद करा भाई। आज जमाना बड़ा ना हो इनके। वही वाले कटघरा में करत है, जो ना इनके रात में मच्छर गान नोचे। वही लग जाओ। देखा था ना, पानी दोनों ठोक दे भाई। एक छोरा पहले तू। बंदूक उधर रख, बहुत टिबिर टिबिर करे यार। हमारे नेता विधायक से बड़े बड़े पावर है। अरे पावर की बात करता हूँ दरोगा साहब, काल मैं इनका जब पकड़े हैं ना, तो मैं जाके दूसरे केवाड़ा खटखटावत रहे, चोरी करे मिला, टाठी लोटा बर्तन। तो कब आया था? देख लो भाई। वो तो जाए नेता। जब मैं देखा था, यार, इन चोर कटाया है, सारे ने बतावा था नेता विधायक से पावर है, हमसे सबसे पावर के का ज्यादा बा, प्रशासन वाले ही। बैठा, तुम बैठा। बैठी का दरोगा साहब, हम कहत रहे कि जाई गाठी मुजरिम और लाए लाई और इनका सबका तनिक सेवा पानी कई दिन जाए। नहीं यार, अब संझा होइए बा, हमार खाए पिए के समय होइए बा, अब जाती खाए पिए। चला ठीक बा, फिर कल के देखा जाए फिर। हाँ ठीक है। केसो, का करता है हियाँ? तू का करता है हियाँ? अरे हमारे नेता विधायक से बहुत बड़ी पावर है, हम चाहे तो इनका दू जने का ना वर्दी उतरवा दी। अच्छा, इतनी पहुँची है तोहार? और का? का कामवा करत है? ये टाठी लोटा चुराई। ये टाठी लोटा चुरा के आप उनका वर्दी उतरवा देबे? और का? का जानता है, बहुत सिक्का लग जाई दी थी नेता विधायक का। अच्छा, हम लोग छोड़वा ले यार, रही सथवा। हाँ, छोड़वाओ। हाँ, छोड़वा ला, तू दे दे 200-400 रुपये जौन। ठीक है। कहाँ से तुल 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 आवाज आवता साथी? तुल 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 ना, टेंगे टेंगे आवाज आवता। कहाँ से आवता है? अब पता ना। हम है बे। ते कौन है बे? ते कौन? दिखाता है बे, आदमी है, तेज मर्डर टाइप का है। और, और, और। अरे भैया, भैया। अरे यार। चल गोर में। आओ भैया। अभी। No, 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 no.